जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमार देखे वाले दर्शक, जौन अवधी समाचार देखे वाले दर्शक हैं, देवी देवता के तुल्य मा, जल्दी जल्दी कमेंट बॉक्स में आई जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, कमेंट करें। आपके सबसे बेहतरीन अवधी समाचार आई गया है। तो सबसे पहले अवधी समाचार में हम आज प्रमुख समाचार बताउब, संक्षेप में बताउब, फिर एकरे बाद बड़ा करबे। तो पहले संक्षेप में जौन खबर है, वो सुल्तानपुर जनपद से शुरुआत होता है। महिला थाना सुल्तानपुर में असली समझौता के बाद, आपसी जौन समझौता भा, ओकरी बाद जोड़ा फिर से विदाई कराई गया। और लखनऊ जोन पुलिस खेल प्रतियोगिता में सुल्तानपुर पुलिस के वंशीधर मौर्य दुई-दुई सोना पदक जीत के जनपद का मान बढ़ाई देहे हैं। एकरी बाद चांदा थाना क्षेत्र के बरनी गांव में संपत्ति विवाद के बीच पिता की मौत के मामला में बेटवा बहू अन्य लोग को दर्ज भा है मुकदमा उनके ऊपर और हेरा जाता है। एक बाद बार एसोसिएशन चुनाव में अध्यक्ष पद खातिर 16 और महासचिव पद खातिर 12 प्रत्याशी मैदान में उतर गया हैं। 29 जुलाई का मतदान होई। एक बाद कोतवाली देहात क्षेत्र में, भैया, एक जानकारी दे दी, कोतवाली देहात क्षेत्र में स्कूल से घर आई के दुई बच्चन का स्कूली वाहन ठोकर मार दे रहा है। बच्चन के जिला अस्पताल में इलाज चलत बा। एकरी बाद सोनम वांगचुक के समर्थन में सुल्तानपुर शहर में सैकड़न लोग कैंडल मार्च निकाले और शिक्षा मंत्री से इस्तीफा के मांग केहें। अब खबर हम विस्तार करते ही, तो पहली खबर है, महिला थाना सुल्तानपुर में पुलिस की पहल से एक परिवार फिर से जुड़ गया। पति पत्नी के बीच कई दिन से चलत विवाद का महिला थाना प्रभारी श्रीमती हंसमती और उनके टीम समझाई के, सुलझाई के आखिर में दोनों पक्ष के साथ राजी होई के रहे के ताई पति पत्नी संग विदाई होई गए। परिवार पुलिस का बहुत बहुत भूर भूर प्रशंसा किहिस। एकरी बाद दूसरी खबर है, अंबेडकर नगर में लखनऊ जोन के 43वीं अंतर जनपदीय पुलिस बैडमिंटन और टेबल टेनिस प्रतियोगिता में सुल्तानपुर पुलिस चमक उठा। बंशीधर मौर्य 50 प्लस और 55 प्लस वर्ग में दुई स्वर्ण पदक जीत ले। यहरी टेबल टेनिस टीम भी उपविजेता बनी। ई सफलता पूरा पुलिस महकमा और जनपद गौरवान्वित भा। तीसरी खबर जौन यह है, चांदा थाना क्षेत्र में बरनी गांव में संपत्ति विवाद खून खराबा में बदल गया। आरोप है कि बेटवा और बहू समेत कुछ लोगन पर लाठी डंडा हमला कर दे, जौन में पिता घायल होइ गए और पुलिस जौन बाटे आगे कार्यवाही में भैया जुट गए बा। चौथी खबर जौन सुल्तानपुर जनपद के है, बार एसोसिएशन चुनाव अब रोमांचक मोड़ पर पहुंच गया है। अध्यक्ष पद खातिर 16 और महासचिव पद खातिर 12 प्रत्याशी पर्चा दाखिल कर दे हैं। आज नामांकन पत्र के जांच और आपत्ति के निस्तारण होए। 29 जुलाई का मतदान और 31 जुलाई का नतीजा घोषित होए। ई चुनाव में 2061 अधिवक्ता मतदाता वोट डली हैं। कोतवाली देहात क्षेत्र के कमनगढ़ सिरवारा रोड पर स्कूल से घर आवत दुई बच्चन के एक निजी स्कूल के वाहन जौन बा ठोकर मार दिहिस है। घायल बच्चन का जिला अस्पताल भेजा गा, जहां उनका इलाज चलत बा। पुलिस वाहन का तलाश करत है और आगे कानूनी कार्यवाही जारी है। छठवीं खबर है भैया, शुक्रवार सांझ के तक के सुल्तानपुर शहर में सामाजिक कार्यकर्ता और राजनीतिक दलन के नेता सोनम वांगचुक के समर्थन में कैंडल मार्च निकाल गया है। लोहिया प्रतिमा से शुरू भा मार्च तिकोनिया पार्क होत शहीद भगत सिंह पार्क तक पहुंचा। प्रदर्शनकारी शिक्षा मंत्री से इस्तीफा की मांग करत नारेबाजी किहे हैं। ई भैया सुल्तानपुर जनपद खबर रही। हम आप सबका लेके चलते ही अयोध्या मंडल में। अयोध्या मंडल की जौन टॉप खबर यह है, ओका लेके चलते ही जितनी टॉप खबर है अयोध्या मंडल में, जितना जनपद आवत है, ओके टॉप खबर सुनाउब। तो पहले शुरुआत करते हैं अयोध्या जनपद के। तो अबहीं तक के सांझ के बेला में अवध मंडल और आसपास के जनपद से कई प्रमुख खबर हाजिर है। पहले संक्षेप में प्रमुख खबर। तो अयोध्या राम मंदिर चंदा चोरी प्रकरण में एसआईटी का बड़ा सुराग, व्हाट्सएप चैट और कोड वर्ड्स बरामद। यानी सरयू नदी खतरा निशान के ऊपर होइ गया है और 35 गांव प्रभावित होइ गया है। जौनपुर में आई जाए भैया, ऑनलाइन हाजिरी के विरोध में हजारन शिक्षक का महापंचायत, सई नदी के जल स्तर बढ़े पे घाटन पे अलर्ट जारी होइ गया है। एक बाद प्रतापगढ़ जनपद आई जाए, हाईवे हादसा में पिता और 16 वर्ष की बिटिया के जौन बाटे हादसा होइ गया, पुलिस अज्ञात वाहन के तलाश में जुट गया है। अमेठी जनपद में आई जाए, स्कूल और आंगनबाड़ी के डिजिटल मैपिंग 95 फीसदी जौन बा पूरा होइ गया बा। लापरवाही पे चार कर्मचारियन के मानदेय रोका गया है और धान के रोपाई के तेजी से पूरा हो जात बा अमेठी क्षेत्र में। एकरी बाद आई जा भैया अम्बेडकर नगर जनपद में। अम्बेडकर नगर में फायर सेफ्टी मानक पूरा न करे वाले चार कॉम्प्लेक्स सील भा है, मालिकन के विधिक नोटिस जारी भा बा, अबहीं क्लियर नाहीं भा कौनो चीज। मौसम और अवध पूर्वांचल मा अगले 24 घंटा भारी बारिश, गरज चमक और तेज हवा के ऑरेंज अलर्ट जारी भा बा। एकरे बाद आई जाए भैया विस्तार वाले पे, अयोध्या के खबर से शुरुआत करते ही राम मंदिर चंदा चोरी प्रकरण में जांच एजेंसियन का अहम सुराग मिला है। एसआईटी और पुलिस का हाथ आरोपियन के मोबाइल से व्हाट्सएप चैट और कोडवर्ड्स लगा है। अब पुलिस कई ठिकानन पर दबिश देत बरामदगी में जुट गया है। दूसरी ओर लगातार बारिश से सरयू नदी खतरा निशान से 68 सेंटीमीटर ऊपर बहती हैं। करीब 35 गांव बाढ़ के चपेट में आई गया है। राहत और बचाव टीम फंसे लोगन का सुरक्षित जगह पहुंचावत बा। एकरे बाद जौनपुर जनपद आई जाए, ऑनलाइन फेस रिकॉग्निशन हाजिरी के विरोध में हजारन शिक्षक कलेक्ट्रेट पहुंच के महापंचायत किहे। शिक्षकन चेतावनी देहे कि कार्यवाही वापस न लीन गए तो सामूहिक रूप से इस्तीफा दीन जाए। यहरी लगातार बरखा से सरयू नदी के पानी बढ़त देख प्रशासन घाटन का सतर्कता बढ़ाए देहे बा और नाव संचालन पर अस्थायी रोक लगाए दीन गया है। प्रतापगढ़ जनपद में अंतू थाना क्षेत्र में हाईवे पर तेज रफ्तार अज्ञात वाहन मोटरसाइकिल से टकराई गया। हादसा में पिता पुत्र और बिटिया का काफी ज्यादा घायल होइ गया है। पुलिस सीसीटीवी फुटेज खंगाला दिया है और वाहन का तलाश जोर शोर से चालू है। एकरी बाद राजस्व और पुलिस का संयुक्त टीम कई संवेदनशील जमीन विवाद पर कार्रवाई करत निर्माण कार्य रुकवाए देहे बा। एकरी बाद अमेठी जनपद आई जाए, जिलाधिकारी के समीक्षा बैठक में बतावा गा कि स्कूल और आंगनबाड़ी केंद्र का डिजिटल मैपिंग 95 फीसदी पूरा होइ गया है। एकरी बाद लापरवाही बरते वाले चार कर्मचारियन के मानदेय रोक दीन गया है। लगातार बारिश होए से किसानन का राहत मिली है। कई ब्लॉकन में धान का रोपाई 85 फीसदी तक पूरी होइ गया है। अब जनपद अंबेडकर नगर आई जाए, टांडा और अकबरपुर में फायर सेफ्टी नियम का उल्लंघन पावे पे चार बड़ा कॉम्प्लेक्स का अबहिनो मामला सख्त चलत बा। सील भवन मालिकन नोटिस जारी भा है, जब तक कोर्ट का आदेश न मिले कोनो कार्रवाई न होए, लगातार चलत बा। मौसम समाचार सुन लें एक बार। भारतीय मौसम विभाग के मुताबिक अवध और पूर्वांचल में मानसून पूरी तरह सक्रिय है। अगले 24 घंटा में अंदेशा जाहिर भा है कि भारी बारिश, गरज चमक, आकाशीय बिजली, तेज हवा चले के संभावना भय बा। प्रशासन लोगन से सतर्क रहे और जरूरी न होए तो खराब मौसम में बाहर न निकले का अपील किहे है। एकरी बाद भैया आई जाए, अब हम आपका लई चलते ही लखनऊ और देश दुनिया के टॉप खबर में, अपने अवधी समाचार में, अवधी तक पे हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल। तो हम शुरुआत करते ही संझा तक के जौन अपडेट भय बा राजधानी लखनऊ और देश दुनिया के प्रमुख खबर, तो पहले संक्षेप में, फिर के बाद विस्तार से। लखनऊ के सबसे जौन संक्षेप में खबर है सुनावत ही, लखनऊ शिक्षा मित्र और मुख्यमंत्री के बीच वार्ता भय, समस्यन के समाधान खातिर उच्च स्तरीय कमेटी बने के फैसला भय। लेसा का अभियान में हजारन बकायेदार के बिजली कनेक्शन काटा गा। केजीएमयू में दवा घोटाला में दुई और गिरफ्तार भय। एलडीए अवैध निर्माण पे बुलडोजर चलाई के रात से भारी चलाई देहे बा और एकरी बाद रात में भैया बारिश के बड़ा अलर्ट जारी भा बा। देश के खबर आई जाए, अयोध्या राम मंदिर चंदा चोरी प्रकरण में फॉरेंसिक रिपोर्ट एसआईटी के मिली है। देश के जो टॉप खबर है, ओमे ई खबर बनी है। नीट काउंसलिंग तेजी से चलत है, शेयर बाजार नया रिकॉर्ड बनाई देहे बा। देश के कई राज्यन में भारी बारिश और बिजली गिरे से रेड अलर्ट जारी भा बा। खबर विस्तार करे चलते ही भैया, राजधानी लखनऊ में आज शिक्षा मित्र के प्रतिनिधिमंडल और मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के बीच महत्वपूर्ण बैठक भय। सेवा नियमितीकरण और मानदेय संबंधी मांगन पर चर्चा भय। मुख्यमंत्री समस्या के समाधान खातिर उच्च स्तरीय कमेटी गठित करे का निर्देश दे रहे हैं। बैठक के बाद विधान भवन और लोक भवन क्षेत्र में सुरक्षा व्यवस्था कड़ी कइ दीन गया है। ड्रोन से निगरानी शुरुआत होइ गई बा। यहरी लेसा बिजली विभाग बकाया बिल वसूली खातिर बड़ा अभियान चलाए बा। गोमती नगर, आशियाना और चिनहट समेत कई इलाकन में हजारन बकायेदारन के बिजली कनेक्शन धड़ाधड़ काटा जात बा। केजीएमयू दवा घोटाला में पुलिस दुई और संदिग्ध फार्मासिस्ट गिरफ्तार करके जांच आगे बढ़ाए देहे हैं। एलडीए सुल्तानपुर रोड पे अवैध लगातार कार्यक्रम चलत बाटे बुलडोजर के। एकरे बाद मौसम विभाग राजधानी में देर रात से भारी बारिश के और गरज चमक, तेज हवा के अलर्ट जारी किहे बा। एकरे बाद भैया देश के जो टॉप खबर यहाँ उनका हम जानकारी दे दी। राम मंदिर चंदा चोरी प्रकरण में मुख्य आरोपियन के मोबाइल से मिले डाटा के फॉरेंसिक रिपोर्ट एसआईटी के सौंप दीन गया है। जांच एजेंसियन के अब नया सुरागन पर कार्रवाई करती है। देश भर में नीट यूजी काउंसलिंग के पहले चरण के प्रक्रिया तेजी से चलती है। यानी छात्र ऑनलाइन चॉइस फिलिंग करत हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रक्षा और समुद्री सुरक्षा से जुड़ा कई महत्वपूर्ण प्रस्ताव में उच्च स्तरीय बैठक किहे हैं। अंतर्राष्ट्रीय स्तर पर बीच वार्ता सकारात्मक रहा। एकरे बाद कच्चा तेल सस्ता होए के चलत बा, लेकिन ई अमेरिका और इनका युद्ध पूरा लगातार चलत बा, कौन हिसाब से सस्ता होई, बहुत मुश्किल चलत बाटे। परसों का मामला रहा, फिर से बिगड़ गया है। भारतीय शेयर बाजार शानदार तेजी के साथ नया रिकॉर्ड बनाए बा। शेषांक और निफ्टी दोनों मजबूती के साथ बंद बा हैं। कतर गैस प्लांट में हादसा में राहत कार्य जारी है। विदेश मंत्रालय भारतीय नागरिक मदद में जुटा है। देश का 16 राज्यन में अगले 36 घंटा खातिर भारी बारिश का अलर्ट जारी भवा। तो भैया, लोगन से अपील है कि विशेष तौर पे ये सब ध्यान रखें। एक बार फिर हम अपने दर्शकन से कहब, हमारे जौन चर्चित शो 8:30 बजे आवे वाला बा, पूछता है सुल्तानपुर, आप सबसे चाहब कि ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और बेहतरीन जौन समाचार बा और जौन डिबेट शो बा, ओका देखे के ताईं 8:30 बजे जरूर चैनल पे पहुंचत जाएं और चैनल के सर्च करें, ओपे कमेंट बॉक्स में आप सब लिखें। सारी चीज कंप्लीट होए, 8:30 बजे बहुत बेहतरीन चर्चित शो, डिबेट शो है, लाइव शो है, कई मेहमान जुड़ी हैं, मुद्दा पे चर्चा होए। तो आप सबसे ही चाहब कि आप सब जरूर वह कार्यक्रम में शामिल होएं, कमेंट बॉक्स में अपन राय दें, वही मुद्दा अपना दर्शक अपने क्षेत्र के जौन समस्या बा ओकरे बारे में लिखें, बेहतरीन चर्चा होए ओहमे। तो आप सबसे इतने है, ये अबहीं आप सब देखत रहे अवधी समाचार, हम यह टाइम पे अवधी तक पे लाइव ही और एक 10 सेकंड में और कई चैनल पे लाइव होबे, केडी न्यूज पे होबे, केडी न्यूज लाइव पे होबे, अवधी तक के सब प्लेटफॉर्म पे होत होबे। तो 10 सेकंड के लेट में, लेकिन यह टाइम पे हम अवधी तक पे लाइव ही। तो आप सबसे इतने चाहब भैया कि आप सब ज्यादा से ज्यादा अवधी समाचार का शेयर करें, कमेंट करें, लाइक करें और हमरे पूछता है सुल्तानपुर को ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें। हम आज विदा लेबे, कल फिर बेहतरीन समाचार लेके आप सबके सामने हाजिर होब। तो आज ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।